दादा रे दादा, अबहीं तक न कौनो बीमारी, न कौनो रोग, न कौनो दुख आवा रहा। और जैसे हमार शादी ब्याह तय भवा, तैसे दुनिया का रोग बीमारी आइ गवा। अब का करी, सोचेन कि कौनो मेर से होइ जाई, हमार ब्याह गवन निपट जाई, हमहू जाब अपने घरे और फूली घूमबे हर हर। लेकिन अब यह बीमारी आइ गवा, अब का करी? हमार बाप महतारी कितना मेहनत किहिन, का बताई। जाओ भगवान, तुहू ना जाने कहाँ अंधरान हो। हम हियाँ छटपटाइत है कि हमार बियाह हुसो हो जाए, हुसो हो जाए। और वह हमरे मालिक, जेसे हमार बियाह तय रहा, वह बेचारो हुआँ अपन छर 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 रोवत है। का करी अब, हमरे बस का कौन बात है? वाह रे भगवान, जाओ भगवान, अबहीं तक ना कौनो रोग ना दुख हमरे देश मा, ना कौनो बीमारी। और जब भगवानो देखिन कि हमार शादी ब्याह तय होइ गवा, तब वही साल आए के दुनिया के रोग बीमारी फैल गवा। अब हम का करी, जौन भगवान का मंजूर है, तौन का करी। कौनो मेर सोचेन ना कि अब अंधरो के थरिया मा यहाँ घिउ गिरी, लेकिन अब बर्बाद है। वाह रे भगवान, आओ। जय राम कमलेश भैया। भैया जय राम संदीप भैया, का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। बहुत बढ़िया भैया, ठीक है। और का हमरो ठीक है। और सब बढ़िया है? अरे अब सब का बढ़िया है भैया। सुने ना, शादी तोहार तय रहा। अरे हाँ, शादी तो तय रहा भैया, लेकिन अब का करी, देखा तो दुनिया के रोग बीमारी भैया। हाँ, का बताई भैया, पूरा तैयारी हो चुका रहा ब्याह के। अच्छा। हाँ, सब पूरा। अरे सब यहाँ तक कि कार्ड छपा लेन ना। कार्ड छपा लियो, और अभी महीना बस शादी ब्याह। हाँ, कार्ड छपायन। ओकरे बाद में भैया गाड़ी घोड़ा जौन बुक करावे रहा, वका बुक कराए लिहन ना। और दूसरे बताए थे नाच बाजा जौन बुक करावे रहा, वका बुक कराए लिहन ना। हियाँ तक बाबू कि हमार बुआ फूफा जामो जोड़ा सिवाए लिहन ना। इतना जल्दी? तब का करी यार, तैयारियाँ तो मजे करे के रहा। हाँ। अब अगर कई लेई अबहीं, तब वो गाँव वाले, एरिया वाले, इलाका वाले कहिहैं अंधरान है, दुनिया के रोग बीमारी फैला ही, शादी खातिर मरा जात। का बताई भैया, एक तो जाए आवे नहीं मिलते कहूँ, तो कौन मेर तैयारी? कहाँ जाए में? कौन मेर जाई? चलो, होई, शादी ब्याह होई, परेशान ना होई नहीं भैया। हाँ। अब दाल चाउर जौन असो इकट्ठा कर लिहन, हाँ। अब वह तैयारी हमें पारी साल तो करे के पड़ी। अरे वो तो करे ही पड़ी। और सोचे ना कि अब पार साल होई ब्याह, हम तो सोचे ना कि ऐसा हो जाई, तो पार साल भर में अपन जानते हो आजकल, हाँ? अरे, इतना जल्दी? अरे, पूरा फुल तैयारी बनाए हैं। ब्याह होने के बाद अपन सोचे ना कि कौनो मेर असो ब्याह कर लिया, हाँ, हाँ। पार साल चार हाथ घर बनवाए लिया। तो असोहिन घर बनवाए लियो का? अरे, अब बिहावा पहले जरूरी है। हाँ। बिहावे खातिर तू मरा जात हो, हाँ? कहत है, घर चुए तो चुए, कौनो फर्क नहीं है, हाँ। लेकिन मामला ना चुए चाहिए। तो ब्याह पहले जरूरी है। हाँ। घर तो बना करी, घर कहाँ उमरिये होइगा है इतनी। घर कहाँ भाग जाए? 2 साल बाद ना तो कोई अइबो ना करी। बताए थे संदीप भैया कि अकेले मना हमार बिल्कुल तनिको नहीं लागत है। और जो वो मेहरारू लड़के रहे तो एक घंटा टाइम पास हो जाए। अरे वो तो हो ही जाए। लेकिन अब का बताई, हमें लागत है कि खुश हो जाई। अरे अब का बताई, रणुअन के दुख के जाने भैया, जे रणुआ है ते ही समझ पाई कि रणुअन के दुख का होते हैं। तो हम लड़का हैं, हमें का मालूम। बहुत जने जानते नहीं, जेकर शादी ब्याह होइगा है, ते कहते हैं, अरे अबहीं जौन हंसे खेले क होए, शादी के पहले हंस लियो जितना हंसे क होए। तो हम कहेन, काहे बाबू? तब कहेन, शादी के बाद में है तो जवन बवाल होत है, जवन महाभारत शुरू होई घर में, हम कहेन, यह देखो, तोहार तो शादी होइगा, जे हमसे कहत रहे, तेकर शादी ब्याह होइगा, उनके लड़के दो तीन ठो। हम कहेन, भैया, तोहार तो शादी होइगा, हाँ। तू तो मजा लूटत हो। अरे। और दूसरे के यहाँ राय बतावत हो। रणुआ के दुख तकलीफ रणुआ ही जानत है, हैं? तो है ही। ब्याह गौन नहीं भाई, अपने हाथे देखी मानो भैया, अब मेहरारू लड़किया रहे, खेत से आओ, पानी धानी दिए, हैं? अपन चाहे जहाँ हो, बहिरे से नहीं, घरे संझक मान लो, सारा दिन काम करो, संझक अपने घरे आओ, लड़के वाले के मुँह देखो तो जीव हरियर हो जाता, थका उतर जाता है, हैं? हाँ, हाँ। गलत कही थे? हाँ, वो तो सही है। लेकिन अब का बताए, जेकरे पाँव ना फटी बा, तेका जाने पीर पराए। अपना तो दू दू ठो लड़कियां हैं उनके भैया के, जे हमसे कहत रहे, और मेहरारू है, हमें कहते, कमलेश भाई, जब तक ब्याह नहीं है, तब तक हंसे क होए, खेले क होए, जितना खेल लियो। हम कहेन, जाओ, जाओ, भाव ना बताओ। अपने दू दिन घरे कोई जाके बैठ जाए, तो कहें का रणुआ, कहें बैठे ना दियो। भैया, बस शादी ब्याह हो जाए, तो चाहे जहाँ जाओ, उठा बैठा रहो, चाहे जेकरे घरे। और अगर अबहीं शादी ब्याह जब तक नाहीं भए, तब तक जाए के चाहे जेकरे घरे रड़ुआ बैठ जाए, तब यह कहिए, एक दिन बैठा, 2 दिन बैठा, तीसरे दिन काहे बैठा, का सारे भगाओ मुहारे में से। ई बैठा थे मुहरो पे, लेकिन ताकत है घरे में, हाँ। तो ये लिए भैया, लाइसेंसवा हो जरूरी है, शादी ब्याह होना जरूरी है। का भैया, का भैया, यही। चलो ठीक है, जाए थे भैया हमहूँ। जाओ और का भैया, रोटी यही नाहीं हजम होते और का। चलो ठीक है। ठीक है, तब जाओ, हाल चाल ले आओ उन्हों के, हमरे मलकिनों के। बुआ के हाल चाल ले आई। हाँ, ठीक है, बता दियो। बताए कि मिले रहा। हाँ, कह दियो फूफा मिले रहा। फूफा वही का। अरे, साल भर फूफा। कह दियो कि मिले रहा, अब कह दियो कि अब का बताई, बहुत रोत रहे तुमका, बहुत याद करे, लेकिन मजबूरी है, नाहीं होते शादी ब्याह, तब का करी। ठीक है, जाए तो। जाओ भैया। जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। ऐसे संदीप चलाओ करो, घूम जाओ करो भैया, ठीक है। का करी भगवान, अब जौन होइगा तौन होइगा। चलिए, हमहू को घर का काम धाम देखिए और का। रोजे फोन पे यूं करत है कि का बताई, हुआ रहा लेकिन अब नाई हो पावा। जाओ भगवान, यही महिया रोग बीमारी न जाने कहाँ। पहिले के मनई रहत रहे, पहिले के समय रहा, ना कौनो रोग, ना कौनो दुख। हाँ। का बताई, हमार तो बुआ? बहुत कलकान है। ओ बुआ। क्या हुआ भैया? अरे हम संदीप। हाँ भैया, हाँ, का बात है? अरे कुछ ना है। आओ बच्चा, आओ। और का हाल है बुआ? अरे अब का हाल है पुतऊ, जवन है तवन ठीक है, देखते हो। अरे अब ठीक तो है ही है। सुने ना तार बियाह तय रहा। हाँ भैया, बियाह तो तय रहा, बैठिए। तो का भैया? अरे अब का भा भैया, हम जानत है दुनिया के मर्ज चला है, रोग बीमारी चला है। हाँ, वो तो है ही है। अब भैया, हमें लागत है कि सोहू जानो हुस हो जाई बच्चा। अब हुस तो हो ही जाई, जब देखा थे फूफो मिले रहा हमें। हाँ। तो उन्हों यही पूछे ना कि शादी ब्याह तो तार तय रहा। हाँ। तब उन्हों यही कहत रहे कि लागत है शादी ब्याह हो ही ना पाई। हाँ। हाँ, अब हो ही ना पाई, लागत है फिर से टूट जाई शादी उदी उनका। और रोत बहुत रहे बुआ फूफा, अतना रोत रहे, अतना रोत रहे कि हमें देख के हमरे रोवाई आइगा। तो अब का करबो भैया, अब का करी, हमहू छटपटाइत है, हमरो जियरा छटपटाइत है, लेकिन अब भगवान के आगे कोही के चलत है पुतऊ है। कुछू नाहीं, कोही का चली अब, जब अब होइगा तो होइगा, बीमारी इतना। अरे अब रोग बीमारी तो होइगा भैया। अब रोग बीमारी तो है ही ना। भैया हो। हाँ। बताए तो तुमसे बच्चा कि अब का बताई, बड़ा कुल गुमान किहा रहन कि हमरो बियाह होइ जाई, अरे तब गवन होई। जब शादी तय भरा तो काहे ना गुमान करबो, गवन होई। गवन का होई, अब तो बियाह विदाई होइ जात है, ऐसे भैया तुमसे बताई थे हाँ। कि रतिया रतिया नींद नाहीं आवत है और जरा ऐसे ऊबत है, एक तो घरे में यहाँ बैठे बैठे भैया और जिउ कचाए जात है। और तोहार फूफा जब फोन करिहैं, तब बुबुक बुबुक सुस्कार छोड़ छोड़ रोइहैं भैया। का करी, दुख नाहीं कहा जात है। अब हमार बियाह काव कैंसिल होइ गवा भैया, जिउ के बवाल होइ गवा, अब ना होइ पाई, कौन में हो पाई अब का बियाह होई, जब लगन ओकर सब निकला जात है, हाँ, तब का बियाह होई? का बताई तो, आओ ठीक है, तोरे सबके घर के हाल चाल? सब ठीक है, घर के हाल चाल अपने बताओ। अरे हमरो ठीक है, तो हमरे मालिक मिले रहा, हमरे बारे में पूछत रहे। हाँ, शुक्लागंज बजरिया में मिले रहा, गन्ना सब्जी लावे। हाँ। तो पूछत रहे, तो हम कहेन ठीक ही हुओ। हाँ। हाँ, तो अब पूछे लगे, ऐसे बस रोवे लागे। हाँ। हम कहेन नाहीं फूफा, रोओ ना, अब होइगा जौन होइगा, अगले साल होई ना होई, ऐसा और का। अरे अब का बताई भैया, हम कहते ये जगह बियाह जौन होइ जात, तब अपन औते जाते सर ससुराल अपन। हाँ, हाँ। कौनो नहीं रहा, अब भी बिना बियाहे गौने के जानत नहीं हो। का? आ जाओ, नहीं जा सकत। अब बीमारी दुनिया के जानत हो भैया। और तुमसे बताई थे भैया कि पहले के मनई जे रहे, हाँ। पहले के जमाना में यहाँ, हाँ, ना कौनो रोग, ना कौनो बीमारी, नीक सुख मेहनत कर रहे, दबाई के खेती कर रहे, मेहनत कर रहे, शरीर सही रह रहा, हैं? ना कौनो रोग, ना दुख, बढ़िया बढ़िया खात रहे। और अब तो भैया, जितना यह शरीरिया का सुख दियो, उतना यह शरीरिया का दुख मिलत है। अरे वो तो है ही है। का बताई? हाँ। ठीक है पुतहु, हैं? मिलियो नहीं तोहार फूफा। अरे ठीक है, तो मुँह कह दियो कि अब परेशान ना हो। अब का करबो, भगवान के आगे कोई चलत नहीं। असल ना होई, पर पार साल होई, और का करी? होई, होई, कहियो ना कहियो तो होबे करी। हाँ। ठीक है बुआ, तो हमके मिले हैं, चली बुआ बताई दी। हाँ, ठीक है। जाई थे हम का। ठीक है पुतहु, हमारे से घूम जाओ करो, फूफा से अपने कह दियो कि रोइहैं वोइहैं ना, का करी हम? हमार भगवान जब बीमारी की वजह से नहीं बियाह, अब हमार टूट गया यार, वो ऐसे छटपटा। जाओ भगवान, जाओ।